हमार बेटवा पहलवान बने वाला है, अब रिश्ता उश्ता तय हुए रहा एकदम। हाँ। ये का करता है यार? बेटवा, पहलवानी पहले तू करा। अरे, इस सिलेंडर में कौन पहलवानी होए? अरे, रिश्ता देखे वाले आवे वाला, हाँ। ये यार, का तो शरीर बनावे पड़े यार। रिश्ता देखे वाले आवत हैं? कहाँ से आवत है? अरे, बहुत दूरिया से आवत है सारे, तो है इतना रिश्ता कैंसिल रहा है आपके। देखा, बना लेते, देखा भाई। वही बिना सिलेंडर टांगे तोका पहलवानी करे बिना। अरे, और तुरंत अबे, अरे यार, एक दाम गिर गए। अच्छा लागत है। साले, इतना दिन, देखा था, इतना दिन से हम करते पचक गवा सारे, इतना हमारे, देख। देखे? ये यार बाबू, तोहरे अंदर तो दम उम है यार। दम? सारे दम ना हो तो पैदा कैसे हो जाते? बाबू, पकड़ा बताई यार। बाबू मारी। बाबू यार, लोग का सारे पहलवान दो बनी यार, चाप दे तो भाई फिर तो काम। वो पहले साले। अरे यार। उठ। बाबू पहलवान वही ना हो पाए यार। काहे ना हो पाए? चल पकड़े ते, मारते। मारे? हाँ। पकड़े रे यार। हाँ, पकड़े। अरे बाबू। साले, हमका मारता है कि सिलेंडरवा का? अरे, तू हुआँ काहे खड़ा है? सीधा खड़ा है। अच्छा, सीधा। ले। ठीक, अब तगड़ा की पेरत है, हाँ? अरे बाप रे बाप। अरे साले। बाबू, बाबू। बेटवा चाप दे, अरे, मारे बाबू। फाट गया, अरे। बेटवा कहाँ फाट गया इसे? आय, हाय, यार, बचा, देखा बचा। अपना शरीर देखा। अरे सारे। पकड़ा की देखा। का पकड़ी? पेल तो देहा भाई। पकड़ा, बहुत तगड़ा मारा, उसको हुआँ जा गिर जा तू। पकड़े रहे हाँ, पकड़े। कबे? अरे? कबे? उठ। ए बेटवा, उठ, उठ। ए बेटा, हाँ, तोरे मौसी आवत है, उठ बे। उठ। अरे बुआ जी। हाँ। कहाँ मारे? अरे बाबू, ना, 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 बाबू। अगुआ रे लौटा दे भाई, न करब बियाह हुआ। अरे लोहा खाई ले, रोटी के बने खवाए हमका बुढ़ाई दाओ। देखत बा, सास ऊपर नीचे होत है। बियाह से ना करे, बहुत जाती है। नहीं जी, जीजा। नहीं बाबू, अरे उठ जे बेटवा, अरे यार, तू तो एकदम मारे यहाँ नौटंकी कइ दे, एक ही सिलेंडर के नहीं मार पावा था। गाड़ी देखा था, जौन मसल आए, लेकिन साला तू सिलेंडर के मसल बना लेता है। अरे बाबू, बियाह हुआ नहीं, बहुत जाती। आवा, आवा, चला, अच्छा तैयार हुआ भाई, आवत हुई है, चला रिश्ता भाई। बता दे, बहुत सिलेंडर उलेंडर पचका दी मार लड़किया। जा। ए यार, चल। अब जा, चल नहा। चला, जा नहा लिया, हम चलते हैं, तैयारी करें आगे। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का हाल है? कहा ते लड़कियों को मोरे देखे आवत है तो का आवे क्या है पिचाली प्रधान? चलो ठीक है, आई जब कौनो दिक्कत ना आया है। कितनी देर में आवे क्या है? अरे 10 मिनट में आई जाए। एक ही सारे के शादी कैंसिल करवावे क्या है, वोट तो देहे ना आया है, चला चलते हैं। हाँ भाई। सरपंच जी, का हाल है? बस ठीक है, ठीक है। अरे पिचाली भाई, बैठा यार, बैठा, बैठा। बैठा। जानता है? अब की शादी ना तय भाई। इनका अब की 191वीं शादी अटै। ना भाई शादी, ई सार रड़ुए रह जाए, नाम रड़ुआ है, रड़ुआ रहू जाए। आवारागर्दी करे साला त का करे? का बताई अब तो, का ऐसन होत है हमरे साथ। कहे भी तो हमार पीआरओ बना दे, लेकिन नहीं बनवता है, का बताई? ए, तोहरी तरह जाए के चाल करे गाँव में, झगड़ा लड़ाई करवावे। अरे प्रधान है पिचालिन कह कह के कितना आगे चला गए, तो का बे मामूली समझे है यार, का यार? देखा था, अरे मामूली समझे हो तो का बुलाई? चला ठीक है, देखा कई बजे आवत है यार, जल्दी बुलावा। बस आप पहुँचे वाला रहेन, कहेन बस या वहीं तुरंते तनिक देरी में पहुँच जाए थी। चला ठीक है, तो। पानी सानी पिए की व्यवस्था करवाई? हाँ, लड़कियों बा कि सार कहूँ पियत हुआ था है। पिए ना गया है सार, कहूँ नहीं घूमत होए। अच्छा, चला ठीक है। तो बाढ़ी यहाँ जात बा, लड़कियाँ हैं, घूमत होई हैं। नहीं, नहीं, ये सब गंदगी न करा यार, यहीं पर बियाह नहीं होता है। चला ठीक है, देखा बुलावा तो मतलब यार, गंदगी करते हैं हम सब ने। अरे तू नहीं करता, लौंडा करता है, हमका कितना जगह आए, हम कितना जना तोहार पंचायत कइ दा यार, बियाह शादी के छुट्टी ले आओ का? हमका पता ही नहीं, तू हमार पंचायत करता है। के का? हमका। ये तो प्रधान के खासियत है, वहीं अंदरे अंदर खतम कर दी थी। लौंडा बुलावा, मैं खुदे पता लागे, कई जगह साला घर कूदे रहन। बतावे नहीं है बस। हाँ। लाठी साला कई जगह मार खाए जाए के छुड़ाए, कुछ पता ही नहीं है तो का। अरे बाप रे, रुका रहा लौंडा तुरंत। बियाह करावा, बस बात खतम करा। तो नहीं सब है का यार, ना? हाँ, हाँ, अरे, अब अरे रिश्तेदार, का हाल है? जय राम, जय राम। का हाल है? ठीक है, बैठा, बैठा। गाँव प्रधान। अरे प्रधान जी, नमस्कार। बैठा, बैठा। बैठा यार। खुश रह, खुश रह, खुश रह। बैठा, बैठा, बैठा। अरे बैठा यार, ये तो उनका तो घर दुआर है। और का हाल है? सब ठीक है यार। जा पानी वानी पिए के लावा यार। आ गया है, बैठा है, तोका सोचे के चाहे, जा पानी लावा। का कहता है? अरे आवत रहे रास्ता में कुकुर दौड़ाए रहन, कैसा गाँव है यार तोहार? अरे ए नहीं, पिचाली पूछे नहीं प्रधान है। अरे यार, कुकुरवा सेफ्टी है यार, बहुत हियाँ जानता है, लौंडा रात बिरात आए के सारे जानता है ना, उहे करत रहन गलत काम, तो ए बरे यार कुकुर छोड़वा दी जाए। जा यार, तू यार पानी लेके आवा यार। जल्दी यार। जा। पिए के लेके आई? हाँ, जल्दी करा भाई, जल्दी। का हो? अरे छोड़ा, कहाँ तू सब हियाँ फंस गया? का करी यार? अरे बहुत बड़ा कर्मकांडी यहाँ साले ने यार। हाँ। और काम है, देखे शुरुआत से देखत रहा। अरे यार, वो कहे पहलवानी जे है बेटवा, पहलवानी में जीता है। तो पहलवान के दम पे चला हुआ? अरे यार, लड़किया से मतलब है कि हमका इनके अरे वह लड़कवा है, बपवा साला ठर्री तो यो हमें ठर्री है। चला, हमें देखत रहे हमका का बा। समझता है? आवा हो। ले। अरे यार, ई का बा यार? अरे यार, पिए के तो कहा लग जावे थे यार तुमने। ई का बा यार प्रधान, तू कैसे गाँव है तोहार? ये हमरे हियाँ के पानी है। हाँ। बस, ई सब हम सबे बस सुबेरे। बाबू, ई कौन पानी है? अरे, चखना के साथे ये पको। ठीक है? पियक्कड़ पूरा गाँव है। अरे, 1630 रुपये तोहरे बिना पिए के लेके आए। अरे, पियक्कड़ में गिनती करता है। और क्या? राजाओं की जिंदगी जीना है तो इसको पियो यार। क्या बात है? रिश्तेदार के दारू पियावत है यार। दारुआ? एक घूंट अंदर ले, आज रिश्ता पक्का हो जाए। ले, घूंट ले। राजा राज करेगा। भगवान, तेरी लीला अपरंपार है। अब शुरुआत करा। ले, ले, देखा, आई हुई चीज, सामने आई हुई चीज करना नहीं चाहिए। हैं? पीते ना? नहीं। जैसे हम सबने आँखी बंद कर लेते, तू पी ले। फिर? जा, अच्छा, तू लड़कियों को बुला के लावा, जा। ठीक है। जा। जा। हाँ, प्रधान। अब देखे ना? हाँ यार, सुबह सुबह लाइक था। अरे, विश्वास नहीं होत रहा, सुना, अपन बिटिया देख, मतलब बा कि हियाँ आए, सुहाग रात मनाए कि ना मनाए, पहिले राड़ समझा। यार। हाँ, बस भाई, हम तो बाबू, हमारा रिश्ता ना करा। अरे, अबे देख ले। देखा था, लाई रख दिया था। पागल लड़किया पहलवान, अबे देखा तो सही, अबे पहिले न कह लिए तहाँ बुजरी के। तू सबे, हम तो कौने कहती सहे, हमरे समझी नहीं आवता है। प्रधान है, का वही यार, रिश्ता ही कैंसिल पहले सुना, प्रधान है, रिश्ता नहीं कैंसिल करावत है। हाँ। तोहरे बिटिया के इज्जत बचावत है, जिंदगी में जना कबो दुख ना आवे। और का पैसा कौड़ी देख के चला होया का? हाँ, का हाल है? ठीक है। बात सब एकदम मजे में, इनका सबको सेवा पानी करा यार, बियाह शादी कहे हो। दिखाओगे कि ना दिखाओगे? लड़का बुलावत है। हाँ, एकदम बुलावा। हम ना करब बियाह यार। अरे यार, नहीं यार, ना करब यार। अरे यार, नहीं यार, भाई साहब। का बा हो? अरे कुछ ना, यार देख। नमस्कार। अरे प्रधान, अरे के आई? यह लौंडा यार देखा, अरे बाबू, यार। अरे गोर सुंदर पहलवान है, शरीर देखा, भाई है। हाँ, भाई है, बनाए बा। हाँ? शरीर उरीर देखत है यार, देखा। अरे हमरे गाँव जान आई। देखा? हाँ, बाबू, हाँ। देखा, शरीर के देखा था। अरे सुना, एका देखावा, आवा चला देखाई कहाँ बनवा था। या देखा, हमरे सामने ही दारू पियता है यार। दारू ना, हाँ। पानी है, पानी, पानी। अरे कम से कम हिया नहीं। हाँ। अरे यार, ये जानता है, तोका सबको डरवावत रहे, तोका सबको जाने चाहत रहे। पानी एमे भरा, बोतल। इससे ना पानी पिया यार। हाँ, देख ले। का है? अरे झाँक तनिक है बस, तनिक झाँक है। लिया यार। हाँ, बे। देवर महुआ। झाँक है बस। जाओ देखाई तो का। चला जा पहलवानी करत है। कैसे बनावत है? देखा था? बाबू, ये बाबू, ये बाबू, ये प्रधान साहब रहा है यार। अरे यार, हियाँ उबा तू से बे। तू ना खुसुर फुसुर वाला छोड़ा, हियाँ आवा। या देखा पहले, पहले देखा जहाँ जहाँ मारे है। यार, या देखा पिचका है, या पिचका है, या देखा था, या देखा था, सिलेंडर टेढ़ के जाया है। अरे यार, मारे है। आओ का पहलवान है। अरे, छुआ, हाथ हो छुआ। अरे यार, अब बियाह हम तो कहबे कैले। शादी ना देखत, पुचका दे यार सिलेंडर। बाबू, ये ज्यादा बोलता है। अरे यार प्रधान, तो का करे वीडियो बुलाए रहे, तू का करे ज्यादा बोलता? अरे यार भाई, इनका समझाते जना बियाहवा हो जाए, एक साले नहीं रणुआ तो रणुआ रहे। ना यार, रणुआ ना रहा यार। देखा, चढ़ावल बढ़ावत है। अरे यार, प्रधान डबल डबल काहे बतियाती नहीं यार, कैसे प्रधान है? कहाँ करे? अरे बाद में बताओ का, नहीं बता, सही बता दे यार। अच्छा, तो का अपने बारे में ना सोचे का है? सोचबे कि नहीं? का है, वही तो। और तोका है, रुका, तोका अपने बारे में नहीं सोचे का है? ए यार, पिचाली पहले से पहले करे होंगे। पहले यहीं आवा, पहले सोचे का है ना? सोचत पहे तनी दिन। तब तू अपने लड़के के बारे में सोचे, अपने लड़की के बारे में, तोहरे बारे में हम सोचत है, तोहरे बारे में सोचत है। अब तो यार का बताई? बाबू यार, ये पिचाली ना हो यार, कहूँ पिचाली में कहीं जाए यार। अरे यार, बात आगे बढ़ाओ, को बढ़ाओ ना, हम चला जाबे यार। अरे यार, रुका रहा भैया, रुका रहा। जाई, हम चला जाई। नहीं, पगला जी रहा यार। तो बतावा, तू बियाह करबे कि न करबे? लौंडा तो यार बहुत खतरनाक। तो करे का है कि नहीं? यार, एकदम मसला, मसला। करे का है कि नहीं तोका? चार पाँच बार तय काम करे आया है। चुका है। पुराना याद करके देखा, हाँ? का बाबू, का कहा था? जो कुछ ना, ए, का कहा था? देखा, सीधा तय हो जाए। तय है ना? अरे यार, चर्बी इतना है यार। अरे यार, चर्बी का अरे यार, बाबू देखा था। अबे का, ये ले खा बे, आवा खा ले। अरे सुन बे, बोला करे पहले ज्यादा। तोका हाँ या ना करे का है कि नहीं? अबे तो यार कुछ समझ में ना आया। नहीं समझ में आवता है? नहीं। देखा, जोन हाँ या ना करा, यही कह दे। ऐसा है? हाँ। हम चलता ही यार, बताओ बाद में। अबे तो कुछ सस्पेंस में। अरे, अरे, यार। हाँ या ना कह के जा बस। क्लियर करे बात। हाँ। क्लियर तुरंत नहीं यार, ना करब हम। ना कर दे। अरे यार, क्या करता है यार, थोड़ा बाबू। थोड़ा बे, जा रे, दूसरा कराओ, चल। अरे हाथ ये शरीर यार, बहुत चला, चला, भागा साले। बताओ तो। अरे जाते हैं। लड़के के हमरे हालात देखा था। जाते हैं फिर, आइए बहुत आइए, बुलाया आपकी यहाँ, आपकी शादी तय करा दे। काला चटिया। नहीं, कुछ नहीं चाहता। चला उठा। हाँ। चाप के हाथ भुलवा दिया। क्यों रे? मेरा शरीर बनावा। अरे, रुका, उठा तो है भाई, बताइए। चला बेटा, बाबू, आज पिचाली रिश्ता तोड़वा, आज बहुत बार बार आवाज। अरे भाई, कहे ना बेटवा, ओका कहाँ लेता है तुझे? हट बाबू, आप। हाँ, ये आदत हमका अच्छी ना लागत। मौसी करे भाई। फोन आवत है, के कहे आदत है? हेलो। हेलो, का हो? हाँ भैया। ठीक है, का भा यार? ठीक तो बा। बियाह उआह ना करब यार हम। अरे काहे ना करबे यार? अरे यार, तोहार लड़के दारू पी के घूमत दिन भे और पहलवानी सलवानी कुछ करत ना जाला, उहन लड़की के चक्कर में परेशान रहत है, हरदम नशेड़ी ना है का एकदम? अरे यार, तोरे के प्रधान बताए ना और के बताए? अच्छा, ठीक है। उसका कहा हाँ, चला रखा। साला बहुत हथियार है। उनका आज बुला लिया। तो उसका कहे, उनका जी में ऊपर झाड़ गया। अरे, कहाँ गए? छोड़ दे सारे, हमरो भी ले चली। अब तो प्रधान को फोन करा। रुका, तुरंत लगाओ दे। कैसे पिछवाड़े वाली जमीन ना पाई। हाँ। तुरंत बुलावा आज। हेलो। हेलो। अरे प्रधान जी। हाँ। कहाँ विचार करत हा? अरे कहूँ ना यार, बतावा जल्दी बतावा, काम बहुत है। अउते हमरी ही पिछोरवा जमीनिया तनी नपवा देते। नपवा दी? हाँ। आवत है फिर। आवा। ठीक है। ये गड़बड़ है बाबा। आवत है। हाँ। या। प्रधान जी नमस्कार। नमस्कार प्रधान जी। का हाल है? का रे, का रे, पिए लगे दारू वारू? ना मार दे, हमारे तो यार बियाह के पूरा। मारा बिटिया बा, मैं, हम का करे? हम का करे? अरे लड़की बाबू फोन करे। हम तोरे कई सारा एक एक बात बताए हैं हम। के? बाबू लड़की का। बाबू, पहले रुक जा यार, पहले रुका। पहले का बताए हैं? लड़की बाजी करे थे लौंडा। लौट गया है कहीं सब। पकड़े तो रहे थे एक दो बार यार, तो मैं वो जान गए तो हम का बताई, तो का बताओ तो? अरे, का ले यार बाबू? का चिरई होई गई है, बता जान के। बताओ बे। अरे, ये हम बताओ तो कैसे तू जाने यार कि हम ही बताए? फोन करे रहन बाबू हमरे। हाँ। कहे लोग पिचारी प्रधान, हाँ। बताएन कि लौंडा दारू पिए, गांजा पिए, छिनारा करे। दारू तो तू खुदो पिए रहा सामने। अरे, ये यार, हल्का फुल्का अरे, हल्का फुल्का रहा तो वही बरे वो न कैंसिल के दिन हमरे ऊपर का टाइट होता है यार। नहीं, तू नहीं पिए रहे। के? तू नहीं पिए। अरे, हम तो पियन रहे तो हमार कौन बात किया यार? तो लौंडे हमार पिए रहा। तो ऐसा है तो यार, ये मैटर नहीं है, हम समझ गए। बस। बताओ पहले। जमीन ना नापे, कोहिन के नापे क्या है? अरे, काहे नापे का है? अरे यार, तू अरे बाप। अरे हमरे। हाँ, बाबू। सबके कबो जिंदगी में बियाह ना हो।